संग संग चलूंगी मैं, बनि के बसंती पवन, गोरखपुर के मेलवा घुमाई दे, हे हमार सजन, हे हमार सजन, हे हमार सजन। ई मोटकी तनिक कनवा के पिछवा गावत बजावत तनिक कम चल। हो देखो हो, हमरे तो तनिको ख्याले नाहीं रहा कि हमरे अगवे ठाढ़ा हैं। गजब नरक होइगा सुखे भैया, तू ही आके गवा रहा होते हो। अरे हमार भौजी, हम जानि के निरहू भैया का कहन है कि अगवा तू खड़ा होइ जाओ। अगवा वे रहिहैं तब्बे तो मजा आई, राह कटि जाई बढ़िया से। हाँ सरऊ, तू रमझल्ला सुने करती दोनों जने के इकट्ठा कइ दिहे रहो। घरहूँ कचात है, रहियो कचाई। आ दादा, चुपाई मारे रहते, घुमावे टहरावे लइके चलत हो तो तनी खुशी मना के चलो। जीजी, गावत बजावत चलो, जोने सफर बढ़िया से कटाए। अब और का, गवते बजावत तो जाई जात है। अरे हमरे लोग का माई वाई रहे जीजी, तो कहूँ उड़न भय मुड़न भय, और चाहे नहाए वहाए जाई, तो गौते बजावत दादा राही भर जाए। हमरे लोग छोटे छोटे रही हमारे जीजी, और सुनते जाई। हाँ, पहिले का मनई गौते बजावत जात रहे। अरे तो पहिले के मनई से कौन कही तोहरे लोग कम आयु? तोहरे लोग का देख के पुरान जमाना याद आ जात है। वैसा हो जैसे उनके लोग रही। अरे निरहू भैया, का हंसा हंसा पेट पिरवाए देबो का हो? एक साल जब मोटकी का परसलिया लइ गए रहन हो सुखे, तो तोहरे होश है कि नाई? झलुआ पर से लटक गए रही। लोका का परायन है। दुई जने नीचे अंगौछा पकड़ के ठाढ़ भयन, तब ये वही गिरी लद से। लटकी रहा झलुआ पकड़े। अरे बाबू, ये कुल हमरे होश होत रहा भी नहीं है, लेकिन मारे डर के भौजी का कुछ कहत नाय रहन। हमहू यह कुल सोचत चली थे कि कहूँ ऐसा ना होए, सौ झलुआ बैठे लागे इनके लोग। नाही भैया, नाई बैठे बेसो झलुआ पर दादा, किया बैठे जाए लटक सटक के गिरा करती। तब चलो, तब ठीक है, मोटकी बैठी नाई अब की। इतना खुशो ना रहो कि नाई बैठी मोटकी अब की, अगर कोनो नवा मेर झलुआ आया होई तो बैठू सकित है। हाँ मोटको, तब की तो जानो लोग लिहे रहन, हमरे लोग चदर ओढ़ गिरी रहू, अब की वहीं बाज के मर जाबू तू। चलो बड़े जने, ई कुल ना सरापो जीजी हमरे। हाँ दादा, बत्तीसो मुँह है बड़े जने के। ऊ बत्तीसो मुँह कहित है, बत्तीसो दाँत है बड़े जने के। कुछ कहि दे तो सही होइ जात है। कहो निरहू भैया, जय जनी ही तय जनी हला बिये बैठी ही, बत्तीस मुँह है तोहे कहत ही। हाँ, ओकरे बाद जबान जब लड़बड़ाई गए तब कहत ही, "अरे बत्तीस दाँत।" उहै मने। यही नाते हमहू चली आना भैया लोग मेलवा। हाँ, भौजी ओजी रहे नहीं तो बहुत नीक लागला मेला ठेला। इनके लोग के साथे रहो ही तो घर का याद आवत नाई सफर मा। और मजा अलगे से मिलत है। हाँ, मजा अलगे से मिलत है, निहाल ही। देखियो हेरायो ना तू। हम ना हेराब, तू आपन चिंता करो, हमार चिंता ना करो। निरहू भैया, गठरी वठरी भौजी लोग के बहुत बड़ा बड़ा देखात बा, लागत है लंबे प्लान से जात ही। अब भैया, जय रोज हमार मन लागी तय रोज गोरखपुर के मेला में रहब, और जहिया कचाब तहिया वहाँ से चल दियब। हे देखो तनी, तू अकेला ना छोड़ के चला आयो हो, ढेर सयाना बनत हो। और एतना कुल सीधा भुक्का लइका कुल चला जात है, कपड़ा लत्ता वहीं अपन नहायो खोरियो, ओकरे बाद बनाइब हमरे लोग खायो। टिकी का पूरा मेला सेला देख के आवा जाई। कहा तो लकड़ी अकड़ी का सामान बहुत नीक नीक मिलत है। अरे मोटका था कुल लगाए रहत हो, कहा तो लकड़ी के सामान वामान नीक नीक मिलत है। आ निरहू भैया चुपाई मारे रहते हो का, भौजी के पीछे पड़ा रहा लो मर्दे। सही बात है, घरहू हरदम लड़ा लो और रहियो में कहूँ लइका जो चलता हो टहरावे घुमावे तो वहू लड़ते चलत हो कि नहीं भौजी? अरे भैया सुखे, एतना नाई दादा, अगर घरे कुछ लड़ाई झगड़ा होए लागत है तो तनिक टिन्न फुन्न जो तो बूढ़ा से होई जात है, तो जुरता ये दौर का महतारी कोर से होई जाला। तनिक है एतना नाई सोचते कि बेचारी मोटकी अपन महतारी बाप छोड़ी के बेहथुआ हमरे घरे आए बतलाओ, यहू कोर से तनिक भर लाग जाल करी। अरे तनी मोटकी चुपाई मारे रहो, हर मर्द जो ऐसा करे लागे तो तेकर महतारी जिंदा ही मर जाए। जीजी, ऐसन बोलत हम बड़े जने, जान परत है कि अपने महतारी के जिया लिहे 200 बरिस नाई मरिहैं। हाँ, मने देखत नाई हो, सुनो बोलियन के। हे भाई बड़की भौजी, कुछ गावत बजावत चलो ना, सफर बढ़िया से कटाए, जौने से मजा आ जाए। अरे भैया, एन्हे क्या समझावे, खुशिये मना गया, चला जात है तनी खुशी मनावे। मोटकी, राही भर महतारी बाप के बुराई हमरे करत चलो तू। तो दादा, तू हो कइलो हमरे महतारी के बुराई बाप का? हाँ, के रोक्या है? यही से कही था भौजी, कुछ गावत बजावत चलो। जौने से लड़ाई झगड़ा ना हो तोरे दोनों परानी। आ जाओ भैया, तू ही तो एन्हा गाँव ठड़िया दियो हा हमरे। अरे उ सुखवा सार जनम का दुश्मन हुआ, उ जान बूझ के खड़िया है कि लड़त चले दोनों जने, हम सुनी और मौज ली। हे जीजी, सही कहत ह सुखे भैया, गावत बजावत चलो ना, तोहरे दोनों परानी ऐसा राही भर लड़त जाबो। बोलते बोलते मुँह सुखाइ जाई, का गइहा बजइहा बा। हे भौजी, सही बात है, थोड़े देर गाओ बस, अब पहुँचे वाली ही। गाओ तो जीजी कोनो झक्कासेदार, बढ़िया मजेदार। अरे हम काउ गाई बजाई, एक जने आगा में तो हैं। अरे मोटकी, जब सभे चाहत है पूरा पार्टी है तोर, तो गौते नाहीं, के रोकत है? ए भौजी, गाओ, गाओ भौजी, निरहुआ भैया के सुने के मन है। गावे का तो हम गइबे करब, कौन न डरात है, गाई बजाई जाई जात है। अरे उ तो हम जानता है मोटकी, बिना गाए बजाए ना जाबू तोहरे लोग। हाँ तो चुपाई मारे ठाड़ हो तो ठाड़ रहो। हाँ गाओ जीजी। गाओ भौजी, गाओ। हे हमसे सह्यो न जाई बोली दूनो जून बलमुआ, लई चलता गोरखपुर बलमुआ ना। वाह रे मोटकी, गठाई दिहे, गोरखपुर तो लई चलित है। हाँ भौजी, गाओ। जीजी, बड़े जने खुश होइ गए तहार गनवा सुनि के। अरे अब देखे, अब मरचा लागी, दूसरका टुकवा सुनाई दे। हे तोहरे अम्मा जी के बात हमसे सहियो नाही जात, हमका निस दिन रगड़े जैसे सुरती चून बलमुआ, लई चलता गोरखपुर बलमुआ ना। यह लियो, इनके लोग के गनवा वनवा में महतारी लोग हमरे लोग के झपिलाए जाएली। वस तो पीछा नाई छोड़ती, गनवा में नाई पीछा छोड़ती। अरे भैया निरहू, चुपाई मार लो, गावे दो भौजी का, थोड़े दूर और है, पहुँचे वाला हो। अच्छा तो चुपाई मार के सुनो ई। अच्छा देखो अब की के झपिलाई जात हमरे गाना मा। माई का तोहरे झपिलान तो तोहरे बहुत खला। गाओ जीजी गाओ, रुको ना। लेकिन बहुत बढ़िया गावत ही हमार भौजी। गाओ जीजी। हे जो कुछ साजन किहा कमाई, घर में दिहा न एक्कौ पाई, हमका सड़िया लाया अपना का पतलून बलमुआ, लई चलता गोरखपुर बलमुआ ना। अब यह मेन पॉइंट भौजी गाई बढ़िया। हाँ, तबो ना इनके मिठान होई। आ काव मिठाई मोटकी सिखावत है, खाली आपन मेहरारू देखो। हाँ, तो वही लायक तहार परिवार में है तो कहब नाई। जीजी, नीक बात कहो तो बड़े जने बड़ा बेकार लागत है नहीं। हाँ, परिवार कन के ना कुछ कहो। एक टोक और हब की गाय तो भसमा होई जाई है। गाय दो जीजी, गाय दो, गाय दो। अच्छा मोटका, अब आवे वाला है, चलो उतरो, अब ना गायो एक्को टोक तू। काहे, एक टोक और है, सुन लियो। जानत हो ना कुछ एड़े बेड़ होई हो टोकवा। दियवर ननदी बोले बोली लागे हमरे करेजवा मा गोली, हरदम यही चिंता में पानी भइले खून बलमुआ, लई चलता गोरखपुर बलमुआ ना। अरे मोटकी, तुअर खुनवा पानी होइ गए तब्बो इतनी मोट है, एकदम से सुखात तब ठिकात, खुनवा पानी होइ गए तब तो फूली हो। जाओ निरहू भैया, मार डारे हंसा हंसाए आज। कुछ हुआ, हमारे जीजी गाई बढ़िया गाना। हाँ, हाँ, वैसे बढ़िया गाई जैसे तोहरे लोग बढ़िया हो। अब चलो, आए गए गोरखपुर, उतरो। ये देखो, ऐसा हर साल से ज्यादा भीड़ बा। या मोरी मैया, दतुला बहिनी के बात सुना, जान परत है हर सलिया आवेली। काहे भौजी, कम से कम हर सलिया ना मेलवा आई तो टूबू मा नाई देखी त का? टूबुआ मा समाचारवा मा देखावाला भीड़, ये सब भीड़िया ज्यादा है जानियो। एक बार बोलो गोरखपुर के कुल मनइया न की जय। को निरहू भैया, भौजी लोग का अपन जय जयकारा नाई भुलान। हाँ, ऐसन जय जयकारा लगाए देती कि गोरखपुर के जतना मनई हुआ, उतना सभे गरियावे मन मान के लोग का। अच्छा, सभे गरियाई है तो तू खुश हो जाए बस। चलो मोटका, उतरो। चलो भौजी लोग, अब उतर लो सब जनी, सफर बढ़िया कटा। हाँ, सार ही नाते अगवा ठड़ियाइले रहो। जातो के तुही का अगवा खड़ियाए, घबराओ ना। नहीं दादा, अब की जात का ना ठड़िया, वैसे थकी मादी रहब, मेला कई कई चली चली पैदर, ऊपर से और मूड खराब करे रही है, बस उठाई कई है गठरियन के मुड़ा पटक दिया। आ मोटकी, हम जात के खुदे ना आगे खड़ा हुआ, दिमाग खराब करब का आपन? वाह देखो, देखो ई कैसे सुखे भैया के साथे खड़ा है, लवंडी निहारत है। ई नाई सोचत है कि हमरे लोग बनाए चनाए दिहा गतवा में खाए ले चली घूमी टहरी। हे हमार भौजी, तार गोड़ धरित बाटी, टेढ़ टपाट हमरे भैया से ना बोलो भाई, कि जौने मेला सुतारे देखे के मिले, नाई साध का सधौरी होई जाई। हाँ, तू अपने भाई को से त लगबे करबू, तना नाई उनका मन बढ़ाए देबे कि कुछ बोलबे ना करी। देखा तेरा दखिनहिया कैसे निहारत है। अरे हमारे जिज्जी, ई नाई जानत है बड़े जने की बैठी निहारित है हमरे लोगन ही लोग का। जी जी, हम तो कही तो बड़े जने का अपना ही साथे लिहे रहो। ए भैया, ए, ए भैया, अरे आओ, बनाए चोराए हैं भौजी लोग, खाइ लियो तो हमरो लोग खाई, ओकर बाद चली देखी मेला वाला। अरे हाय दे दतुला बहिनी, ना चिल्ला दादा, अब अइबे करिहैं। ए जीजी, हवा देखो पुलिसाइन। अरे दादा, मारा मारा ना आई का, यही खनवा धरे बैठी है हमरे लोग। ए दखिनहिया, अरे क्या जाने अंकिता पांडे का मम्मी हो रिया, पुलिस मा हई। ए भौजी, तब चलो कौनो डर नाई है, अगर केहू आइके बोलबो करिहैं तो हमरे लोग का जाना लम्बा स्वरस है, बची जावा जाई। या हल्या, सुनियो जीजी दतुला बहिनी का, कहत ही हमरे लोग का लम्बा स्वरस है, ना भी मिले ही, ना जुले ही, ना देखे ही। जीजी, फोन नंबर अंबर धरे बाटियो? धरे होती हुई तो कहूँ ऐसा फंसा जात तो जरूर एक फोन करा जात। हाँ, ड्यूटी स्यूटी लाग होई कान के तार फोन उठाई, फोन सुनाई भीड़ी मा। लेकिन तो भौजी ऐसे मेलहरवन का देखा करो ही तो बहुत मजा आवत है। तो देखतिउ नाई दादा, देखही करती तो आही, चुपाई मारे बैठी रहो, पहिले पेट पूजा करो, खाए पी लियो, पेट में तनिक तिहा होइ जाए, तब अब घूमा टहरा जाई। और देखियो जे जे निक लागे ते का भर पेट। बहुत मजाक करत हो तू। फुराई जीजी कहत ही दतुला बहिनी, यही से ऐसा मनइयन का देखा करो। अरे दादा, मेला में तो रकम रकम का मनई देखे के मिलाला। हाँ दखिनहा भौजी, और रकम रकम का फैशन। नीक तो लगता है, तो चुपाई मारे बैठ बैठ देखो ना, जैसे हम देखित है। आँख दिया है दयू तो देखतिउ ना। आवत है, आवत है, आवत है। हे निकारे रे दखिनहिया, निकार पुड़िया तरकरिया तो, और थोड़े कचारो धई दिया, खाए ये दोनों जने तो हमरे लोग खावा जाए। दादा मारे भूख के पेट में कुकुर लोटत है। भौजी सुने रहन कि मारे भूख के पेट में चूहा लोटत, अरे कुकुर लोटत है। ए दखिनहा, अब कौआ घत वही वर मुँह के ताको ना निकारो, सही बात है, भूख लाग है। हाँ दादा, खाए पी के टहरे घूमे। निकारी थे दादा, वो दुइ ठो मेहरारू देखा लागन गबर गबर खाती हैं, मोरी मैया जात का गाजर। न जानी कैसा कचर कचर गजरिया खाती। कही थे जब मेला मा आहियो, तो रकम रकम का मनई मिली है। पाँचों अंगुरिया बराबर तो होत नाई है, जवन जेका पसंद परी ते खाबे करी। अरे हमारे जीजी जान परत है दादा, देखे नाई। ऐसन खाते ही कि लाली चला के जा देखे का। अरे तब तुहू खरीद के खाइ लिहो, चलो निकरवाओ खनवा, आवत हैं दोनों जने लपकर। देखो भैया लोग आइ गए, लेकिन भौजी कुल ना कहो बाऊ लौंडी बिटिया ताड़त रही, लौंडी बिटिया नाई ताड़त रहे, मेला मा है तो आँख फोरिया। आ दादा, तू तो अपने भाई को से लगबे करबू। हाँ तो है।